हम काका विधायक झरेलाल, जैसे एक बार हमका जिताएन ना, वैसे फिर हाथ लगाइहैं। विधायक आपका का बताई, हमरे की आग लग रहे, हमार छान बर गया, सब पूरा गाँव के मनई है, मगर आप आए ना हमार छान देखे। रोटी बनावत रहो, अब चिनगी उड़ के होए ना। इतना मर गया इनका यार, पकड़ पहले। चोरी विधायक, चोरी विधायक। देखो, मीटिंग में सारी व्यवस्था होइ गया है ना? हाँ, हाँ, विधायक जी। कौनो चीज के कमी होए के ना चाही, बताए देता ही। ठीक है। हाँ। एक तो यार, ये गाँव कितना खराब रास्ता बाटे, तोहका जब पता रहन तो मीटिंग कैंसिल कइ दे के रहन यार। अब बताओ, विधायक के मीटिंग है, विधायक झरेलाल के मीटिंग है, हाँ? जौने गाँव में मीटिंग बा, वही गाँव से एक ही साइकिलिन बोला ले होते। अरे विधायक जी, बाबू, उहे कहेन ना कि छोटी बात बड़ी मुँह। हैं? अरे मतलब बड़ी बात छोटा मुँह। कैसे यार, ई बात तू करता है यार? अरे विधायक ही यार, साइकिल से जाए, लेकिन हम जौन आटे इस तरह पैदल कतौ मीटिंग करे ना जाई। अरे विधायक जी, उहे बात करता है, हम छाता संभारित कि आपके साइकिल? अरे तो साइकिल हम स्वयं चलाए के लेके जाई, हैं? बतावा, इस तरह रास्ता में हम आउब जाब, कैसे आउब जाब? गाड़ी हमार रोडे पे खड़ी है। अरे विधायक जी। का हुआ अब? हैं? अरे वो जौन आटे ना, हाँ। आपका बता भुला गए रहे। हाँ। नलिया पास हो गया है वो वाली। कौन वाली नाली के बात करता है तू यार, दिमाग खराब करे है का? का विधायक जी, बिना होली के मौसम में आप होली खेलता, हमारे छिटिया गए हैं कुल। कोई बताओ, एक मौजा क प्रधान के आहो? हाँ? के आए मौजा क प्रधान? विधायक जी, टुनटुन। टुनटुन। हाँ। ऐसे रोड रहत है, हैं? बीच रोड में पानी भरा बा, ऐसे रही? हाँ विधायक जी, ऐसे रहत हुए, भरा है तो। चलता ही अब वहीं गेर में लेइत आज हम टुनटुन का। और कहो पीए। जी विधायक जी। ई बतावा, मीटिंग तो कराई देहे बाटे। हाँ। लेकिन तोहका नाई पता है कि भाई माहौल गरम चलता है जंतर मंतर वाला। हाँ, सही चलता है विधायक जी। अरे सही तो चलता है, लड़िका सही करता है, लेकिन एक चीज ही ना तोहका पता है। का? कि हमरे जैसे नीको विधायक वही में रेला जाइए, हैं? और मान लिया मार होई कि तो का होए, के ओकर जिम्मेदार होए? अब विधायक जी, कहावत कही गया है ना, गेहूं के साथे घुनो पीसा जात है। हम कहत है 100 ठे खराब है, अगर 10 ठे सही है तो बेचारे ओनहु पेरा जाइए पियर अखान। हम तो कहते कौनो दिक्कत ना है ना, चल के जो ना उनका समस्या के समाधान कइ दे, हमरे तोहरे क्रेडिट बने। चला, बात तो सही कहत है। अब देखत ही थामब जहाँ तक थाम पाओ पब्लिक के भाई। बतावा ले, 10,000 रुपये गाड़ी लाए रहे, इतना अनुवादी लड़की हैं कि एकदम मारे निकल निपोर डेन, पता ना कौन एजेंसी में बने, अभी चक्का ही निकल गया। ओ प्रधान जी। हाँ? कुछ सुने तू कि नहीं? का हो? अपने मौजा में विधायक की मीटिंग है। विधायक की मीटिंग? हाँ। कौन विधायक हो? झरेलाल। अरे यार, झरेलाल विधायक की मीटिंग है, हमका पता ही ना है यार। उहे तो। आवत तो वहाँ मीटिंग करे, इनका मीटिंग हम सही ढंग से होए न देब, कुछ न कुछ जुगाड़ लगाउब। और को मीटिंग ये कहाँ बा? रमकल्ली भौजी की। अच्छा, उनके हियाँ बा। और का? एक काम कर, चला। आवा। बतावा ले, बतावा ले, आदमी कैसे नाचित पड़ता है कि एमा हम जानत बा बजरी बोआए रहे, एक ही ट्रैक्टर लग चला गा, सारी माटी ऐंठ के बा। अरे काका, पड़ोसी से तो परेशान होई के हियाँ आदमी ऐंठ जाता है, तो माटी नहीं ठिया है। के है तू? तू के है? अरे यार काका, इनका ना पहचाने यार। अरे यार काका, अपने हियाँ के विधायक झरेलाल। अरे हम काका विधायक झरेलाल, जैसे एक बार हमका जिताए ना, वैसे फिर हाथ लगाई है। अरे काका, तोहार इतनी बड़ी हिम्मत, बताओ तू विधायक झरेलाल का मतलब मारे आए? हे, हे, शांत रहा, ये शांत रहा। देखा, ये जनता है, जनता है। अब विधायक के अगर गलती है तो जनता हाथ लगाए सकत है, लात मार सकत है, गरियाए सकत है। काका, कौनो बात नाहीं बा, हमार गलती रही से हमका मारेन, हमका कौनो दिक्कत नाहीं ना। हाँ, याद भा ना गलती का रही? कौन गलती यही? यही चकरोटवा कह रहे तोका ना, एका बनवाए दे, हाँ? हाँ, कहे रहेन है, भाई बच के ना रास्ता में हमहू गिर परित। लेकिन अब सारी कमी के का या बेका ना पूछबे। के का या? हमार से बे क्या ना? तोहरे मौजा के प्रधान का है। हमरे हियाँ से बजट जौन ना पास होइ जात है, हैं? लेकिन एके मतलब प्रधान खाए आए हैं? प्रधान खाबे करत है। अब उनका तो ना बोलबे, हम इनका हुलप थे सब जने। बस चलो हो, मीटिंग में चलो। अबे विधायक आए नाहीं भौजी? हाँ, अबे आए नाहीं, कहे रहेन तो टाइम से आ जाब हम। हम जात हैं, हमका भैंस चरावे के देर होती है। नाहीं भैया, रुका, मनई रही है, भीड़ है ना, तनी ज्यादा अच्छा लागे। तोरे खिया के अउबई करे? काहे का, हमरे दुआरे काहे ना, ये का हमरे दुआरे चेटा बा का? देखत बाटे एकदम सही बा। इतना लड़ा तू, तोरे खिया के अउबई करे? का भौजी, सुने विधायक आवत है? हाँ प्रधान, आवत तो बाटन विधायक, काहे का? का करे आवत है? अरे उ तनिक समस्या रहा ना, ई बिना बुलाई उनका। अरे समस्या रहा, हम प्रधान रहे त हमहू से बता सकत रहू। का तोसे बता दिया? तू गाँव का प्रधान ना, चोर है, यो जान लिया। चोर ही है? और का, राशन बटत रहत है, राशन तो सही देवाई ना पउते, मुँह चुराई के बैठा रहत है घरे में, तो इहाँ आए बाटे समस्या पूछे। ए, राशन पावत हू तो? का पाई थे, 3 किलो पाई थे, 2 किलो काट लेते हैं। काट लेते हैं तो का करी, वो तो सबके काटत हैं, का तो है अकेले? हाँ, तो हम बोला जिन ठीक बा, मूड ना खराब बा, आज हमरे के विधायक आवत बाटेन। मतलब विधायक ये तो पूरा देवाई देइहैं? अरे कुछ तो परेशानी जो हमार को समस्या दूर तो करिहैं, पूरा न देवाई देइहैं तो बोला जिन ठीक बा। प्रधान तो को प्रधान बने के बहुत गलती करी है हम सब। अरे तो आवे दे, विधायक को देख लेते ही। ले बैठा, तू आई के बाटे तो प्रधान का चमचा हइये है। बैठा, बैठा भौजी, बैठा, हम खड़े रहा। नहीं, नहीं, बैठ जा, नहीं कहबे फलाने के दुआरे के रे बैठऊ ना देहिन, बैठ जा। भीड़ तो ज्यादा ना है न हो। आए गेन हो विधायक झरेलाल, ये तो पैदरे साँटे हैं। का विधायक जी, गाड़ी खराब है का? कहो। हाँ विधायक। के है ने? टुनटुन प्रधान। टुनटुन प्रधान है, मौजक प्रधान तू ही ना है? हाँ, हम ही नहीं। हाँ, तो तोहरी न वजह से हम पैदल आवत ही। काहे? समझा? काहे हमरी वजह से पैदल आवत है? अरे यार, रोड का हालत देखा था, एक जगह तो साला देखा, चेहटा लाग गवा, और दूसर की जगह एक जने बुढ़ऊ मार देहन चला गए खेते में, हैं? रोड बनवाए होता तो गाड़ी हियाँ तक आवत हमार, हमार गाड़ी पक्की रोडन पे खड़ी बा। एक बात बताई विधायक, कच्ची करवाए दी नहीं, पक्की करवाओ तो है काम आटे। हमार काम आटे? और का? हम कहते खड़ंजा करा सकत रहा, प्रधान रहा है। हाँ, खड़ंजा हो सकत रहा है। तो काहे नहीं होई? अरे, तो 200 मीटर बनवाए, का करी, तो ओकरे बाद पूरा खराबे रहत। हाँ, तो 200 मीटर बनवाए हो, तो 200 मीटर तक तो आइत हम कम से कम। अच्छा। लेकिन ठीक है, कौनो बात नहीं है, तू प्रधान, हम विधायक, दोनों जने समझ लेबे। और हियाँ जौन काम से हम आए ही, वो काम का हमका वो बतावत जा बस। है ना, ले बैठे पहले। अरे नहीं, बैठब ना, हम बैठ लेते ही, आप सब बैठे, हाँ, आप सबके सेवा कही हम। चला ठीक है, पानी पिए के व्यवस्था करा हो। तो भैया रे, आप सबका जैसे पता होए कि हम विधायक झरेलाल आपके विधानसभा बुकनीपुर से विधायक दुई बार रह चुका है। तो आप सबका का समस्या है, हमसे बतावें, हम ओके समाधान करबे। ए हो, आए हैं समस्या पूछे। पहिल पंचवर्ष में कुछ कहीं न पाए, ना आज आए हैं ये समस्या पूछे। एक बात सुन ला टुनटुन, तू हमका ना बुलाया, जे हमका बुलाए बा, हम ओसी कहत है कि आप समस्या हमसे बतावे। अरे पानी वानी पी ले, फिर भाषण दे। बस, बस, बस। हाँ भौजी, आपो समस्या बतावा। अरे विधायक, तोका हम जानत ही, भौजी के तो समस्या सुनबे करबे। का बा होई? काम होई गे? हाँ प्रधान जी, होई गे काम। चला ठीक है, बैठे। का भाई भीड़ लगाया है तुझ पे आए? और तू कहो तू विधायक, हमरे दुआरे ये मीटिंग करे आया है, हाँ? जब माँ बाप बीमार रहने तो का फोन लगाए तनी, विधायक जी तनिक सोर्स लगाए थे अस्पताल में भर्ती हो जाए, तब तो फोन ना उठा तो आए। अब आज हमरे दुआरे आए क्या है? अरे काका, नाराज काहे होता है यार? काका, जौन होता है अच्छे के लिए होता है। ना, अच्छे के लिए, मतलब समस्या बताओ तो हंसाता, दांत फाड़ फाड़ के। ये बतावे, ये विधायक है, समस्या सुनता हो, दांत फाड़ता है। ये सहूर है यार इनके। का बा? देखा था का? कौनो ये मजाक दांत करता पाड़े। है? ये कौनो मजाक होता है? बेड ना मिला का? यार, देखो, मजा लेता है अभी। अरे काका, ई जान ला, प्रधान जी जब दुखे में, उ विधायक जी जब दुखे में रहत हैं ना, तो ऐसे रहत हैं। हम बहुत खुश हैं। ये तो मजा लेता है काका, मजा लेता है। जानबूझ के हंसत है हमरे दुआरे। अरे नहीं काका, ए प्रधान, उल्टा सीधा ना भड़कावा यार। अरे काहे हंसत है यार, ज्यादा नहीं करता है। अरे तो हम बताए ना, जब प्रधान जी बहुत, उ विधायक जी जब बहुत दुखी होत हैं ना, तो ऐसन रिएक्शन हो जाता है। अरे तो ये कौन रिएक्शन है? ये कौनो नौटंकी होता है का? हम सब जोकराई करते हैं। प्रधान जी, तनी शांत रहा, भौजी की समस्या सुने दे। भौजी, आपका का समस्या रही? अब विधायक आपका का बताई, हमरे किहाँ आग लग रहे, हमार छान बर गए, सब पूरा गांव के मनई है, मगर आप आए ना हमार छान देखे। असल में रोटी बनावत रहो, वो चिनगी उड़ के होए ना। अरे, एमे हंसे वाली कौन बात है? अरे, हंसत ना यार, दुखी के मारे जान ले, एकदम परेशान है। मतलब हम तुम्हें आना रही का? हमका लोग ना दिखाता है? अरे यार, काका का बताई? अरे, इतना मर गया इनका यार, पकड़ के ले। तोरी विधायक, तोरी विधायक। अब बताई, आवा, काहे भाग जाता है? आया यहाँ मीटिंग कराए। अब काका इनका समझाई दे, जौन काम हो हम प्रधान ही, हमका बताओ करे, विधायक बुलाए दे तो हम मजा लेता है। चला ठीक है प्रधान जी। मगर प्रधान जी, आप सुनबो तो ना करते हैं, फोने फोन करे जात, कहाँ आप आए ने, नहीं तो हमका का जरूरत रहे उनका बुलावे का? अब विधायक का करता है, मजा तो लेता है, खिखियाता है। बुलाए तो रहू जानत हुआ, हंसत तो हाँ, समस्या बताओ क्या है? अब आज के बाद विधायक के बुलाओ जिन, अपने द्वारे बता देता ही। अरे हे मुँह अउबे न करी है, कौन मुँह लेके आई है? चला घरे, मुँह ना बनवा। कहो हे विधायक जी, रुक बे। हाँ, पिए, काहे ये घुसुरा रेड़वा में हाथ तू? अरे, अगर हियाँ ना घुसरित ना, तो 10 फुट नीचे घुसुर जाई जमीनी में। ऊ कैसे यार? अरे, देखत रहा कैसे पब्लिक टूट पड़ी रही, पता लागत एको लाठी गिर जात सही समझो ना, तो निपुर जाइत हम। अब विधायक जी, एका आपन आदत सुधार ले, बता देत है। ई कौन सा सहूर आटे कि हंस हंस के भाषण दीन जात है आए? ये चीज तो हम तोसे पूछ सके थे यार, पिए हमरे इतना हंसी कैसे आवत है यार? कितना मार पड़ी हमरे, जूता चप्पल का मार पड़ी हमरे। वही लायक है ये वहाँ, जूता चप्पल खाए लायक। ई तो हाल हमार होई गे जैसे जंतर मंतर दिल्ली वाली। हुआँ बेचारे स्टूडेंट मारा जाता, यहाँ हमारे दो उठे। हम तो ये कहा विधायक जी, एक काम करा, आज के मीटिंग जितनी है रद्द करा, आवा चली घरे। लेकिन यार, हंसी कैसे आवती है, ये चीज ना समझ में आवता है। अब विधायक जी, हम तो जानित ना कैसे आवत या कैसे ना। ई कहा कि आज बच गवा बस दोनों जने। ये हंसी के राज पता करे के पड़े यार। का हो? का बा? सुने जो ना विधायक आ रहन, मार खाएन है। अरे मार खावे भएन यार, दिमाग के के लाग रहन? के के? हमार और टुनटुन प्रधान का है। ए, तोहरे कब से दिमाग होई, ये दिमाग लगावे लग गया? अरे यार, जानत ना है, आए रहन का बात है, यहाँ पे रोला जमा है कि भाषण दे। हाँ। बढ़िया से उनका कुछ पानी पिए के ले जाए दे बिस्कुट, वहीं मार दे हंसे वाला स्प्रे। खाएं तब से जेके भाषण, मतलब कि का ई समस्या सुने ना, हंसे, हाँ। तो उनका सब खदेर खदेर चप्पल बहाए बहाए मारे यहाँ खूब। कहो, तो जने इस तरह है, आप पे बचाओ बिना दूसरे का। और का? चला ठीक है, लेकिन हम कहत रहे यार, चलते हमार छान उठवा देते यार, जौन आटे छाए यही जौन नहीं पानी बरसे लगे भीज जाए। अरे यार, कब छान में रहबे यार, तू तो टीना धइले यार काठी। अरे इतना ना बोला, कबो तोहरो छान रहिस है, जौन आटे। चला। चला।